हगई के माई। हाँ, हगई के बाबू। बाला पीटा जाए? हाँ, थोड़ा सा रहा, हम कहे पीट के धइ दी। चला ठीक है, भले करू पीट दऊ। कहत ही हगई भैया के तैयार कर देतू, जाए के रहन तनी लड़की देखे। का कहत ह? लड़की देखे जाबा? हाँ। भैया का करे लिया जाबा? अरे, भैया के लियाए जात ही, सामने सामने देख लेंगे, पसंद ही पसंद होइ जाए, हैं, तब कुछ तय होइ जाए, नाहीं ओनहु एक दाएं हैं, हमहू जात ही, फालतू समय बर्बाद होए, जौन बनाए लावा खाए ले, नहीं जात जात भाई ढेर समय होइ जाए, लौटऊ का है। ठीक है, जात ही। हाँ, नहीं लौटत सांझ होइ जाए। हगई बेटवा, हियाँ आवा। हाँ माई। आवा हियाँ बेटवा। आवत हई। बिट्टी के देखो, ए दुलहिन। हाँ बाबू। कहत ही? हाँ। आज बिट्टी के देखे सुने वाले आई हैं। हाँ। आज गुलगुला उलगुला बनाए डारू। महुआ ओसा ली बाबू, तो बनाई डालब। हाँ, ठीक है। हाँ, ओसा ला जल्दी। बस कर, लाओ। चला। ए बिट्टी, बिट्टी हो। हाँ मामी। जा एक बाल्टी पानी भर लावा, गुलगुला बनवे के है। ठीक है मामी, जात ही। हाँ, जा भर लावा, आज बिट्टी के देखे वाले आवत हैं। अच्छा, जाती मामी, भर ले। जा। बस करा, चला। अरे भगवान। काका, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। बैठा। का भा, तैयार होइ गए कि नहीं? तैयार होइ गया ही भैया, तनी खाना खात रहे। ए, तोहका बताए रहे, समय से तैयार होइ गया। अभी उतना दूर चलऊ के है अपना सबका। हाँ, जानत ही, तैयार है, होइ गया ही, कुर्तो पहिन ली, चली। ए हगई के माई, अरे भैया लइके आवा कुर्तवा, वैसे भैया के लिया आवा। आवा। भैया तैयार हैं? हाँ, हाँ, सब तैयार है। चला, ठीक है। तैयार होइ गए ना भाऊ। यार, हरिया तनी ढोवत रहे। हाँ, हाँ। ये समय लग गया, नहीं तो अभी तक कब का तैयार होइ गया होई। अबहीं कामो भरदरान है, का करता का? हाँ, काम तो भरदरान है यार। ला। काकी, पलागी। खुश रहा भैया। अउ काकी, का हाल चाल है? सब ठीक है हमार, आप बतावा का हाल चाल बा? हमरो ठीक है। पानी उनी लाई, पी ले भैया। नहीं, नहीं काकी, अबे खाना खाए के उते ही परेशान जिन हो। अब ये काका तैयार होइ गए, हम सब निकले। कहत ही, तनी गोरुआ के भूसा उसा चलाए दो। हाँ। चली काका फिर? हाँ, चलते ही, रुको। तनी लठिया लेके आवा हमारे तो। लाओ। हाँ, लाई ला लठिया नहीं। चली काका फिर? लठिया लावा तो चलते हैं। ला। हम सब जाते हैं फिर, हैं? हाँ, ठीक है भैया। चल। आवा चल। बेटवा। हाँ काका। अबे कितनी दूर है? बस यार, थोड़ी दूर रह गया है। हाँ। गौना डाक्या ना। अच्छा। अगवा गौना चौबेन पूरा। चला ठीक है। हाँ। बहुत त हवा चलती है, देखता जौन हौहरा बहत है साला। अरे, ई तो बहते है, आप जानते हैं, दुपहरिया में तो, ई तो काम है यार। यही बिना तोहका कहे रहे, सुबेरे तैयार रहा, तो सुबेरे तैयारे नहीं रहा तू। का करी बेटवा, उहे अरहरिया ढोवे के रही, नहीं समय से तैयार होइ जाबे करित। वो तो बतिये सही है। कामो देखत ह भरदरान है बहुत। दुलहिन। हाँ बाबू। खाना वाना बन गया? हाँ, खाना बन गया है। रच के आलू धर रहे चुरे बिना, तो कहे चटनिया पीस ली भरता बनवे खातिर। चला ठीक है। हाँ। बेटवा। हाँ बाबू। पनिया पिए खातिर कुछ लाया हा? हाँ, काका की दुकान गए, गुड़ा लेके आए बाबू। चला ठीक है। बाबू घरे पहुँच गए। अच्छा, अच्छा। हाँ, आवा। आवा, चलिए। आवा, आवा। चला। आओ मौसिया। और बेटवा, का हाल बा? पालागी मौसिया। खुश रहा, खुश रहा। भैया, जय सीताराम। जय सीताराम। बैठा। अरे, ठीक है, ठीक है, ठीक है। ए पे बैठा। बाबू, कौन आई? खुश रहा बेटा, बैठा। जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। बैठा। बैठा काका। बैठा ताई। अरे भगवान। बेटवा। हाँ बाबू। जा कहते जो ना दुल्हनी पानी उनी लाओ, आ गया सब। हाँ। तो बैठे भैया। हाँ भगलू बाबू। पानी लेके आओ तो। लाओ। जल्दी लेके आओ। और बताओ, आओ, कौनो परेशानी तो ना है? नहीं भैया, कौनो परेशानी ना भाई। ये तनी दोपहर होइ गल, बहुत घाम लागत रहा। अच्छा। लेके आओ अपने। हाँ। अच्छा, चलो ठीक। और मौसी, का हाल चाल है? ठीक है बेटवा। चला ठीक है, चला। बहुत दिन बाद दर्शन देहा। अरे नहीं, आवत रही थे, अब तोहरे खिए नहीं आइत बस। बेटवा, भुलाई गया रास्ता का बउबे हमरे खिए। अरे नहीं। हमरे खिए दाना पानी मिलत नहीं। अरे ऐसा नहीं है। ले। प्रणाम। प्रणाम, प्रणाम। भौजी पालागी। खुश रहो। ले पानी पिया। पिया पनिया। पी लेते हैं। भैया पी ले। तू अरे हम पिया थे, पहले इनका सब पिए दे। पिए थे मौसिया। रखा तू नीचे। हाँ रख दे। बेटवा काट मार लेहा कि नहीं? हाँ, हाँ मौसिया, काट मार ली। चला भले करे। हाँ। दऊ देखत ह रोज जोना गभीराने रहत हिन। वो तो है ही ना। इनके भरोसा थोड़ी है। वह तो। और तू छुट्टी उट्टी पाई है कि नहीं? हाँ बेटवा, 1 बीघा हम आड़ ली नहीं। हाँ। बस दाँव एक बाकी है। चला ठीक है, चाही मौसी बोलाए हैं, अबहीं जाबे। अच्छा। मौसी कहीं कि आया उधर तो चला आया, हम कहे रहे ना कि अउबे दिखावे। अच्छा। हाँ। चला ठीक है। आपका बताए रहे। हाँ। तो कहत ही, बताओ। ना होए, बिट्टी के बोलाए द्या। हाँ। आ देख ताक लीन जाया, हमहू लियाए के आई सथवा। ना, ना, भले करे भैया के लियाए आए। ना काका? और का? चला, कौनो बात ना बा, अच्छी बात है, हमहू तो लगते रहे। बोलाए देता है फिर भैया। हाँ, हाँ, जा बोलाए दे, ढेर देर जिन करा। ए दुल्हनिया। हाँ बाबू। कहत ही? हाँ। कहत ह बिट्टी के लिया आवा, देख सुन ली, बिट्टी के तैयार करे होत लिया आवा। हम कहत रहे बाबू। हाँ। पहले दुइनो जने का बोल बतिया ले द्या, ओकरे बाद एकदम ज्यादा सही रहा। चला ठीक है फिर। हाँ। कह देत ही उनका, जैसे बन परे तो ठीक है। हाँ। कहत है भैया। हाँ भैया। हमार पतोहिए कहत है। का कहत है? लड़की लड़का तनी एक अकेले में बतलाए ले। अच्छा। कौनो दिक्कत तो ना है तोका सबका? नहीं भैया, दिक्कत नहीं ना, बतिया ला भाई, जे तोसे एक इच्छा होए। हम कहे, एक दाँव भैया तोसे सबसे पूछ ली तो नीक रहत। नहीं, कौनो दिक्कत ना है मौसी, जानता है, और आराम से बतिया ले। हाँ। तब तक चला काका, तना हमरे मौसी के हियाँ घूम आवा। हाँ, हाँ, चला। घूमी आई, का करे क्या है? हाँ। तब तक दोनों बतिया ली हैं। तू ही रहा। आवत यहाँ हम सब। ठीक है। यहीं रहा बेटवा, हैं? ठीक है, बाबू। हाँ। आवा, चली। भैया, फिर हम सब लौट के आवत है। हाँ, ठीक है। हाँ। हाँ। जा, टहरे आवा। बाबू, हम खेतों में जाते हैं। चला, ठीक है। कौनी कहीं चले को बेटवा? ऐसे उधरे चले के, हाँ। अच्छा, अच्छा। बैठा बेटी। कहत है दुलहिन। हाँ बाबू। जात है भूसा बटोरे उड़त है। इनका सबका पे बातचीत करवावा। ठीक है। बिट्टी हो। हाँ भौजी। जाती भरता बनावे, तू सब तब तक बतलावत ही। चला बिट्टी। हे, तहार का नाम बा? हमार नाम सुपना बा। अच्छा, तहार का नाम बा? हमार नाम हगई प्रसाद बा। अच्छा, हे मनई, तू अबे खटिया में मूतत है? नाही, एकदम मूते रहे, हमरे बाबू मारे रहे ने, वही दिन से अब ना मूतीत। अच्छा, अच्छा, तू का का बनाने तू? हम बनाए ना जानी, खाए जानी थी। अच्छा, हम तोहका पसंद है कि नाय? हाँ, तू हमका पसंद आ। हम तोहका पसंद है कि नाय? हाँ, हमका पसंद है। हम जाती बाबू से बतावे। ए भौजी! चला बेटवा, होई गयो होई सब चीज कार्यक्रम, चला देखा जाए। हाँ, हाँ। बाबू, बाबू हो। हाँ भैया। बाबू हो, हमका नइकी पसंद है। पसंद है? हाँ। चला ठीक है। बाबू, हम साइकिल लेबै। साइकिल लेबे? हाँ। चला, बात कीन जाता है। हाँ, और का? चला भाई। चला, चला, चला भैया, आवा। बाबू, हम साइकिल लेबै, हाँ? हाँ, हाँ, चला, बतिया लेत ही। मौसिया। हाँ भैया। आवा। आओ, बैठा। अरे बाप। गदेलवा देखता, टठियो उठियो ना डारे। ठीक है, ठीक है। भैया, का बातचीत भई? भैया, बेटवा हमरे पसंद है। अच्छा। हाँ। चला, बढ़िया है, पसंदी पसंदा होइ गया है, बढ़िया बा। हाँ, बहुत खुशी की बात है। हाँ। पसंदी पसंदा होइ गया। और कहा था हम साइकिल लेबै। कौनो बात ना बा, साइकिल हम खुशी देबै। हाँ। जौन हमरे बिटिया रहिन, पाँच बिटिया रहिन, सबका साइकिले देहे। अच्छा, अच्छा। इमा छठुई है सबसे छोट। हाँ, हाँ। हाँ। तब ठीक है। तो कहा थे मौसिया? हाँ। अब पसंदी पसंदा होइन गया है, तो जैसे होए अपन पंडित से पुछा उछाई के तिलक बरिच्छा अब बियाहे उआहे के बताया, जैसे होए। चला ठीक है भैया। हाँ, अब हमहू सब निकली, नहीं बहुत समय होइ जाए पहुँचत। ना भैया, तोका सबका रोकब ना। हाँ। अब भाई समय है ना, नहीं तो मान ला सब तत्काल में होइ जाता है। सही है भैया। हाँ तो। केहू के पास समय नहीं है भाई, बात कटिए भरदरान यहाँ। हाँ। चला भैया, ठीक। चली फिर हम। तो हाँ, चला। का गदेलवन के बुलाए ली। बुलाए ले। गदेलो। हाँ, नाना। देखा, वो कुर्तो में जौना पैसे धरे, लावा तो। ले आओ ते नाना। ला नाना। लावा, वो सब चलिए घरे दुआरे। चली मौसिया फिर। चला बेटवा। चलता ही फिर, है? ले। अरे हमका का देता? ले बेटवा, ले। अरे मौसिया रहा दा। अरे ले, ले, जौन जौन सोहरा पत्ती साना है। अरे ठीक। ले पकड़ा। अरे ठीक है, बस कर। अरे इहो ले ले, तो हम धरब थोड़ी है। चलत ही मौसी पास। खुश रहा बेटा। बोला देता, नहीं ले, अच्छा दइ दिया। हाँ, सबका दइ दे। हाँ, सबका दइ दे। अब हैं? चलते हैं, जय सीताराम। चला, ठीक है। चले फिर। बाबा बनेगी। खुश रहा, खुश रहा। खुश रहा। चली फिर मौसिया। चला, चला बेटवा। हाँ, नहीं। चलता है फिर, आए? हाँ, चल। जय सीताराम। जय सीताराम। जैसे हो संदेश पहुँचाया फिर। हाँ, संदेश पहुँचाओ, नहीं समय लागे तो हम खुदे आउबे। हाँ, हाँ, चला आया एक बार घूमे टहले से। चला। चला बेटवा, सब कुछ होइ गवा सही से, अच्छे से।